अब्बे लाइनिये कटे के रहल, बतावा। जब से ई धान का लगाई शुरू भल ह, तब से लाइन कटपिट कटपिट लगाए हो। साला आपन खेत ना हो तो चार जने बयाना दे के चल जइहें, भैया हमरे में पानी हाँक दे, हमरे में पानी हाँक दे। और बिजली विभाग वाले एकदम जीव उबियाई दे हन। महीना पूरा ना होई, बिल लेवे चली अइहें। बतावा, के के पानी दे जाए, के के न दे जाए। आपन खरी बाप रे, जवन घाम लगत हो कि पूरा धान झुराई जात हो। के के पानी दे जाए, के के न दे जाए। हे भगवान, कम से कम तोही पनिया बरसा हो, न बरसबा त अकाल पड़ जाई एकदम, धनवा जौन लगल हो उहो जर जाई। ए भैया, ते पनिया हमरो खेतवा में हाँक देहा त। अरे भाभी, लाइन का हाल देखत हऊ, एक तो जौनपुर में सही ढंग से लाइन ना देत, 12 घंटा कह के हो, 12 घंटा में से 4 घंटा लाइन देत है। अरे तो भैया, का हमार खेतवा ना भरबा का? भरब हो, तनी आपन घरवा का हो, 10 बिस्सा ओके भर लेवे द। अरे यार भैया, पहले हमार भर देले होता। भर देब भाभी, तनी हो जाए त 10 बिस्सा हमार हो, नहीं पता चली कि घरे मशीन लगैले भी फायदा न होई। घरवा के जब धान जर जाई त हम बताओ, मशीन लगैले हमें कौन फायदा होई? छापत बाया नोट त कहाँ से तोहार धान होई? नोट छापत है? तब का? कौन सरवा काहे से हो? सुनले तो कि रात भर चला तोहार मोटर, दिन भर चला तोहार मोटर। मर्दवा लाइट हइले ना हो, गाँव में इतनी परेशानी है, तब से तहूँ बतियावत हऊ। अरे जौनपुर के लाइटिया वैसे है। का करी यार, गलती हो गल हो कि जौनपुर में जन्म ले ले ही। हमहू अगर बनारस में रहित न। बनारस में चला, देखा, तब? 24 घंटा लाइन है। जानत हिला तोहार नैहर हो बनारस में, तब बड़ा चढ़ बढ़ के बोलत हऊ तू। तब बनारस में जा देखा, बनारस का। यहाँ तो देखा तो पसीना से पूरा एकदम बेहाल भल बाई, और खेतन में जौन हो कि पानी नहीं। अरे तब तो हम यहाँ आइके खुदे पछतात बाई। No, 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 no.